अम्मा, कब तक ऐसे बउरहिया सनकहिया पतोहिया पगलेठवा का तू सिखैबू? साथे साथे कब तक तू काम करबू? जोहलिक जियबा हमारा बच्चा, तोहलिक सिखाइबा हमारा पुतवा। अगर बउरही सनकही कहो तो एक हूँचा मारब अब्बे ढमिलाए के बजड़ जाबो एक खंभवा पर। अम्मा, आज तीसरा दिन हुआ बेड से ढकेल दीस है, हमार ठेहुनी वहुनी कुल सूजिया है। हमार एक ठू दोस्त रहा था मस्जिद मा, और कहत रहा कि बाऊ एक ठू कमरा मिला है और बढ़िया साफ सफाई बहरे बहरे कुल करे के रहा था, अंदर नाई जाए के रहा था। आओ मर्दे हमरे साथे लाग जाओ, दोनों जने कमाई। तब तैं चला जाबे बच्चा तो गाय गोरू के देखी? इतना इतना गोरू ला है बच्चा तो गोरुआ के देखी? यह गोरू राखी राखी तो गोरुआ है हमारा नाव पड़ गए। अगर ये गइन मस्जिद सफावे तो हमहू जाब। ये अम्मा कौन मेर पगलेट ही, हमरे कुछ समझ मा नाई आवत। खन मोहाबो करैली और खन ढकेलबो करैली। दिना मा तनिक सुतार रहत ही, रतिया मा तो एकदम झोंक देथी। बाबू, धीरे धीरे सिखाइब रे गोरुआ। हे अच्छा सुनो रे लड़िके, माटिक तेलवा राई गा है, कोटेदार कहत है अब माटिक तेल बन्न होई गए, अब नाई आए पाई। दुई जरकिन चोरवाए डेहरिया कोनवा धरिया बाटी, अगर केहू मांगे जोखे आई, जैसे ललका दखिनहा बड़की जिज्जी भैया और केहू, तो तोन्हरो हमरे सथवे कहो कि माटिक तेल पहिलवे से नाई लाए पावत रहन पैसा के दुखे, और माटिक तेल घर मा नाई है। काहे अम्मा, माटिक तेलवा अब नाई आई, काहे बंद होई गए? करे अम्मा, अब कैसे केउ दिया उआ बारी तब? कहत तो ऐसे कि नाई अब आई, बन्न होई जाई। अरे उहा मोमबत्ती, मोमबत्ती बाबू जला काम होई। अम्मा, हम्मे तो लागत है ई पियवर घर का लक्ष्मी नाय हुआ, घरे मनिहार होई गए करे उतर। अब्बा उठा के पटक के हुमुक दिया, बता से घंटा उतरब नाई, चें होई जाबो। लागत है अम्मा ना, इनका गोड़िया नीक ऊक नाई रहा। तब तहार गोड़िया बहुत नीक रहा। हमरे घर मा जैसे ब्याह गयो तैसे हमार माई दादा सब बेराम परा हैं, खटिया पर से उठत नाई हैं। एक जने के जुकाम भय तो दुई जने के जुकाम भय तो तीन जने के जुकाम भय तो चार जने के जुकाम भय, भय तो घर भर के जुकाम भय। सुनियो अम्मा, हमार गोड़ी नाई नीक है, मेहरारून के देख जाता कि मर्दन के, और जुकाम केकरे नाई होई? जब जाड़ा मा बियाह भा है और यहर वहर देर सबेर बियाहे के कामे काजे मा होई ग होई सबका खाए पिए मा, तो सबके जुकाम होबे करी। ये गोरुआहे क माई, तनिक मट्टी के तेल होई, हुए तो देतिउ। ये हमारा हेरे चलियान कि हमरे हसौरी परैया, का पता कब हमरे कोयली पतोहिया खोई जाए, अब तब लाग है। तो बूढ़ा हमरे कहीं कि चली जाओ गोरुआहे क माई, उनके लगे जरूर होई माटी के तेल, वह हरदइये लेत रही कोटवा पर से। दई देतू तब तो जानो ठिकाई जात मामला। अरे हाँ, ओकरे बाद कौनो ठाई जइहें, हेरिहें ओरिहें, एक आध लीटर लइहें तो लाइब दई जाब। चार पाकिट उआ में बत्ती आए रहा, कुल ओराई गए। माटी का तेल तो नाई है हो पछुआहा, कयू रोज से ती हमरे ओम बत्ती जलाई जात है। कयू रोज से पछुआहा चाची मोमबत्तिया जलाए जात है, दौड़ दौड़ जात रहन तब्बो नाई कोटेदार देत रहे, और पैसों के दुखे वहरिया तेलवा नाई आए पावत रहा। यह पतोहिया हुआ है, अबहीं मुँहा नाई देखन हमहूँ, एक रोज आइब दखिनहा के जेठानी का लइका, उनका बाकी रहि गा है। वो कहत रही हम नाई देख पा है, कहियो चला जाई देखा जाई। नीक तो लागत ही, हथवा गोड़वा देखात है गोरहर गोरहर। करे खाए सुतारे अपने घरे इज्जत से, और का चाही। हुआ तो देती एको खोंच हो। अरे गोरुआहे क माई, बड़े आसरा से तोहरे हियाँ आया है, और कहूँ तो जाब नाई, केहू नाई दीहे, बंद होई गए, अब नाई आई। अरे बहिनी, जवन किरिया खवाओ तवन खाई ली दादा, नाई है तनिको है, एको खोंच नाई है। धरे ही, लेकिन दिया नाई चाहत ही, सिखाई है। चलो देखाई, डेहरिया कोनवा बाय। और कहत रही केहू आने आई तो कह दियो कि कयू दाईं से नाई है पैसा के दुखे, हम कुल सुनित ही बैठे बैठे। चलो चाहे अब देखाई दी, डेहरिया कोनवा धरे ही दुई जरकिन भर के। जाओ दादा, असम भाख झूठ भाखत रही, देखो पतोहिया बताई दिहिस। नीक बा सनकही बउरही आए बताई दिहिस तो भेद तो मिली इनके घर के। यस हाई गोरुआहे क माई, आज जाने नन का हाल। अब ये जहर मांगे अइहें हमरे घरे तो नाई पइहें, दियब नाई इनहू क हम। पतोहिया तो कहत ही डेहरिया कोनवा है हो गोरुआहे क माई जरकिनिया मा मट्टिक तेलवा। होत तो देतिउ भली भा, बड़ा पुण्य मिली। अरे हम जो मिल जाए तो एक शीशी के बजाय तुहें दुई शीशी दई दिया भाई, तू नापी के दियो तो। कहानी कहाँ से बउरही फाटी परली, बता के बैठी सम्मा हमार शर्म से धसी गए। ये का कोइला दन्नी पतोहिया का सिखाए रहन कि ना कहे, देखो कह देहिस ददई। का भय देबू कि नाई देबू, देखो तो दियो, नाई जाई घरे। हाँ बहिनी, ठड़िया काज करत ही, अब पतोहिया कह देहिस जब बाय, तो उठ के दिया के नाई चाही। बाय रे अम्मा, डेहरिया कोनवा जरकिनिया मा, हम तो नाई जानत रहन, हम जानी नाई है, होए तो दई दे। अच्छा। अच्छा सुनो, तुहें दई दी था और केहू के ना बतायो बतायो, ना गुहार लगायो। कि जाई के सबसे कहे लागो कि गोरवाहे के माई से मांग के लायन है। ददा, केहू से कहे वहे ना जायो, और अबहीं हम दइयो नाई पइबे। तू चली जाओ और 2 घंटा बाद चुप्पे से ती आयो तो तुहें कपड़ा मा चोरवाई के सिसिया दइ देबे, नाहीं तो केहू देख लिहे तो बहिनी सभे मांगे अइहें। जानत हूँ नई नई पतोह उतरी बा तो हमरे घर में अजोरे काम है। ठीक बा, कौनो बात नाहीं है, हम 2 घंटा बाद चली अइबे। बड़े काम के दुलहिन ही, जब ई लगे बैठे तब कौनो चीज इनके किहाँ नाहीं आइब। अवाड़े वलते खड़ी रहिहें तो नाहीं मांगब, नाहीं देबन करिहें, मार दिहें बहाना। अब जौन कुछ मांगब यही पतोहिए के सामने मांगब, जब कब्बो बैठी रहा करिहें, तब तो जानो मिली जाई, नाहीं तो नहिए देती आज ये। कहो घुंघटारा कुल तारन, काहे बताई के बैठी तू? ऐसे करबू तो घर चली? सासु वासु के ओर से लागे के चाही, मर्दे के ओर से लागे के चाही, तीसरा के ओर से लागे के तू देवाई दिहू तेलवा। अब रहू तू अन्हियारे। अब आज से हम दियना नहिए बारब रातिम। अरे अम्मा, दियवा नाई बरबू तो हम कैसे इनके कोठरिया तक पहुँचब? वैसे हुचियाई देती तो रतियम तो और किचकिल निकाल लिहें जो तो अन्हियार रही हमार। न जनी कहिया तू इन्हें सिखाए पढ़ाए पइबू, इतने दिन से सिखावत तो ही, आज चौथा दिन होइ गए आए। अरे रुकू, एक महीना देखी सुधरत ही कि नाई, तस आगे सोचब काव करे ख इनके साथे। काव करे ख काव? वो हमार इतना बड़ाई करत रही, कहीं हथवा सुन्नर है, गोड़वा सुन्नर है, दुल्हनिया गोरहर ही, तब जे बड़ाई करी तेका देवाइब नाई? अरे हमार जाने मन, तू कितनी सुन्नर ही, तोहार हथवा कितना सुन्नर है, तोहार गोड़वा कितना सुन्नर है, तू लाल लाल सड़िया मा घुघुटवा मा और चार चांद लगावत ही। अब हमें रतिया क अपने लगा रहे देबू? उ तो हम जानित है, तू ऐसे कह के फुसलावत हो। हाँ, हमरे लगे रात रात मा ना अइबो तू, मारब मरे छुट्टी पइबो। ये अम्मा, ई कौन मेर बउरही बा? कुछ समझ में इनका बउरहपनवा नाई आवत है। कहत ही जे हमार बड़ाई करी तेकर वाली करब, तो हमहू करी थे बड़ाइया, तो हमार वाली कह दे करे अम्मा। करी करी बाबू करी, तोरो वाली करी, त घबरा ना। जाओ अम्मा, तू बोराई दिहू हम्मा, हम नाई जानत रहन कि बोरी दिहू तू हम्मा सीधे। हम आपन दुखड़ा कैसे गाई? जाई थे अपने दोस्त लगे फोन करब, कह दे बोलाई लो बाबू, हम चलाई घरा रह रही और कुपुत हुअत है। ना रे, ना रे, हमारे बाबू ना जेरा छोट करू। आज नाई तो कल तो तोरे लगा आइबे करी। वे का हमरे लगा आई हैं अम्मा, हम उनके लगा खुदे जात हई, तब्बो नाई हमें पूछत ही। हमरे मायू का यहीं लाओ, हमरे दादो का यहीं लाओ, तब हम इनसे बोलब, नाई तो नाई। लियो अम्मा, अभी हो मढ़ी हुई, इनका मायू दादा आए कहीं रहा है और खर्चम खर्चा बाढ़ी। हम कुछ नाई केहू के लाइब, मढ़ियन के बिटिया लई आयन, वैसे भोगत हई। अरे अम्मा, कैसे नाई लइबू? जब नेवसा बियाह करे बाटू, नेवास गिर पतवा लायू, तो तुहैं इनके मायू दादा के राखे के परी, उ करे के परत है, चाहे जौन हुए। नरक होई गए। जेका नेवसा बियाह के वीडियो देखे के होते, रोज एक वीडियो हमरे चैनल पर देखो, अलगे से एक ठू रोज परी। अरे दादा, नरक होई गए। ई रतिया का लगा रहत तब्बो हमरे लिए बढ़िया रहत, चाहे एकर माई रहे, चाहे दादा रहे। ई तो लगे नाई आवे देती, कैसे कही अपन दुख। ना रो बच्चा, करे जवानी करत है हमार। बड़े लाड पियार से पाले है तुहें पुतवा। अरे हमार अम्मा, कैसे कही, लगा नाई आवे देती, रतिया म दिना म आवे देती। ये सो जेकर जेकर जाड़म बियाह बाबा ते अपने मेहरारू लगे सुतत बैठत बाटन। अम्मा एका कती हम टफियो लाग जेबिया म धरे रही त तबो नाई। लागत है एन्ने उठाए के पटके के परी और 10 घंटा हुमके रहब, उठब नाई, बस अबे शुद्ध होइ जइहें। बाबू रे, बच्चा रे, एकरे सिरे न लपटिया रे बाबू, नहीं मारू डारी। ए पुतवा, कम बोला करो ऐसे। पुतवा, ए पुतवा, काहे नहीं बोलत पुतवा? अरे हमार अम्मा का बोली, कैसे कही? हम तो ये सोची तो उठा के पटकी न दिया अम्मा कि जोने ऊपरा तो 2 घंटा रहा है कि बैठल रही तो जानो कि अम्मा आराम रही कि चलो अम्मा छुए देती, अम्मा ऐसा हथवा देख पकड़ के ऐसा बैठा रही तो छुए नहीं देती, ऐसा बान्हे रही था हथवा देख। बड़ा कष्टी का बात है रे बच्चा, का करी, चल के कहूँ घरो घर देखाई बच्चा। किया न गौवा के केहू कुछ कराई दिया हुआ है। नेवसही बिटिया रही, भाई वाई रहे नाई, धन दौलत रहबे किहा खेत बारी, तो केहू बाबू कुछ कराई दिया हुआ या पुतवा कि जहाँ जाए सुखी ना रहे, परिवार में खदेर दिया। अम्मा, तू चाहे जौन करो अम्मा, लेकिन कह दो कि अम्मा छुए दिया करन तनिक भर। ए दुलहिन, दुलहिन, तनिक हमरे बेटवा खक्का दियो बच्चा, छुए छाए दिया करो। छूते नाई, तोरे समन में छुई ले, कुछ नाई कहब। अम्मा जी, तब रतिया मा इनका हथवा पकड़ के कहेन, आओ तनिक भर बैठो, तुमसे बातचीत करी। अम्मा, झटकी बड़े जोर हमरे हाथे कहनी, जान परे जैसे झन्न होइ गए। ठंडी मा जो दीवार लाग जात तो झन्न से होइ जात, जान परे केतना चोट लाग गए रहा अम्मा। हे दुलहिनिया, रतिया मा ना झटका उटको लड़िकवा के। देखत है जाड़ा महिया जो तनिक भर हाथे गोड़े में चोट लाग जाए तो टुन्न से झनक जात है देहिया बच्चा। हथवा पकड़ा ले तो फिर सोचा ले गुदगुदी लगाई। खतु अम्मा। या बाबू गोरुआ है, तू चुपाई मारो बच्चा, धीरे धीरे समझाई बे पुतवा। धीरे धरो हमारे पूत, तू धीरे धरो। जल्दी जल्दी बताओ बूढ़ा, काव करे क बा, मट्टी क तेलवा आने आवत होइहैं जौन आवे वाली हैं। अम्मा, तै इनसे कुछ ना कराओ वराओ, तै इनसे कह दे कि जाए अपने कोठरी मा। और चुपाई मार के कह दे, वहीं हमार बेटउओ रही बैठा। अच्छा भगऊ, हम कुल अकेला करी? हमार तो बड़ी नरक। अच्छा ना रो, ना रो, ना रो, ना रो। हे दुलहिनिया, त जा अपने कोठरी मा, जा, जा, जा। तब लियो तू कुल करो, खनवा होइ जाई तो हम बुलावा, खा लेबे।